हम साला मजदूरी छोड़ छोड़ तोरे खिए जाए, औंठा लगता रही। अरे, तू घर बनवाए केउ कॉलोनी दे है? कॉलोनी। तो हम खाली कोटेदारे के गांड मारे आवत है। ई नहीं, कौनो सारन का नाम ही ना जाने। हमका घरे जाए के पड़त बा। अच्छा, पहले सुरतिया है। सुरतिया भैया, जय राम। जय राम, जय राम भैया, और बतावा। ठीक है, और भैया राशन मिलत बा, चला चला अंगूठा लगवाए के अपन राशन ले ले। अंगूठा लागत है? हाँ। काल अबे गा रहन, इहे ना रहा सर्वर भाई। अरे सर्वर भैया फेल हो जात, का करी? अच्छा, अच्छा। चला। तू वहाँ चोर। क्या सही चोर? पहले नाऊ वाला काम करत रहा, इहे कहाँ ठीक रहा। अरे राजू, अब समाज बदला जात बा राजू, अब कोटा पाई गया तो का करी? चला ले राशन ले। जहाँ 5 किलो मिलत बा, यहाँ 4 किलो देत हा। अरे पूरा दे भैया, पूरा दे। पूरा देबा, हमार दुइ जने के नाम ही उड़ाई दे हा, लड़किया बच्चा। अरे राजू, हम उड़ाई दीन? तब के उड़ाए सा? अरे उ सरकार के लगे से जब नाई आओ, तोहार नाम चढ़ा नाई ना, तो का होए? चलावा, अंगूठा लगाई के। ठीक बा, एक जवन 1 किलो मारत हा ना, एहमन का आधा तू ले लेहा, आधा हमका दे देहा। भैया, आवा, आवा, राशन, आवा, ले जा, पहले अंगूठा लगावा। ठीक है। बतावा, सब दिन हम नौवा नहीं करबै, अब कोटा पाई गई, तो कोटा ना चलाई, ये तो हमरे नौवा ने पीछे पड़ गए हैं। अरे मंगल भैया। आहो। अरे राशन मिलत बा, चला आया। राशन मिलत बा, अब राशन दे ही आई है। 5 महीने दौड़ाए तो नाई के है। अरे भैया, अंगूठा लागत है, हम कहे चली बताई देई, चला अपन राशन ले ले। हाँ, राशन ले ले। अब वहीं आई है, 5 महीने बाद आई है, ये शकल दिखावे के अंगूठा लागत है। हम साला मजदूरी छोड़ छोड़ तोरे खिए जाए, अंगूठा लागत, आज नहीं लागत बा, आज नहीं लागत बा। आई यहाँ आज। अरे, जब सर्वर डाउन हो जाता तब कहा था, नीक मारत कहा था, अंगूठा लागत बा, डाउन हो जाता। तो हर सर्वर देखे हमार दिहाड़ी तोड़ देत है। बड़का बा, इस कमिया मनई, जब गया अंगूठा लगावे। अब यही तो यार, सर्वर डाउन। अब यही तो यार, कहा था, चला हुआँ अंगूठा लागत बाटे, अपन राशन ले ले, तो ऐंठत है। ऐंठत है भाई, चला आवत ही, वो बात है। आवा। हाँ, बड़का कोटेदार बा। पहुँचब ना, कहीं सर्वर डाउन नहीं भैया, अब क्या करे? हाँ, सर्वर डाउन हो गया। ले, चाहे हमरे हेठे हो ना दिन। हम आवत ही, बाँटत ही, ना पउबे तो बाद में हमका चलाया। सब घर बा, केसी केकरे नाम लिख लिख। दादा जयराम। जयराम भाई, भाई। प्रधान कहाँ गए? प्रधान भैया रहेन तब और कोटेदार राशनो सनो बंटत बा। हाँ, बाँटत बा, उ अंगूठा लागत बाटे। अच्छा। उहे कहे बरे हम कहे चली। अच्छा, अच्छा, ठीक है भाई, गाँ कतौ भैया पठाई देबै। अच्छा। चला जइहे। जा तक देखब के जान वहरिया हो। हाँ, हाँ, जा देखब। प्रधान भैया नमस्कार। प्रधान भैया नमस्कार। अरे भैया, कोटेदार जयराम जी की। ओए भैया, उ अंगूठा लागत बाटे, चला उतर राशन ले जाते। अच्छा, अच्छा, अंगूठा लागत बा। हाँ। वो कहा था हे? हाँ। हम वही दिन तोहसे रच के यहाँ कहे के भूल गए हैं। का हो? और जो संतुआ पसिया नाई ने। अच्छा। वो बहुत गरीब बाप, जैसे कहे के मतलब, जैसे तू अपने उथम बाटा, हाँ, हाँ। वैसे जान ला कहा रखे हैं, ओका एक बोरी गेहूं, एक बोरी चाउर और कुछ दाल या चीनी अटे दे दे, कुछ बेचारे को हुक जमाना है। देखा भैया, कुछ बा ना यार, बचत ना एक्को पैसा, जान ले, ना पैसा बचे, ना राशन बचे। हम तो भुला, एक दिन कोटेदार से कही उबियाई, एक तो नाम ये देखा लिखते ये कहिए नहीं, सब घर के राशन ओसन खत्म भैया, अंगूठा लगावा, अपन राशन ले जा। एक काम करा फिर। हाँ। तो 500 रुपया ले लेता, ओकर दे देता। हाँ, यार, पैसा तो तुरंत दे, तुरंत दे। भला बतावा ले, अब ले इनके राशन नाई रहा है, अब भाई पैसा के ना सुनन राशन होई बा। एका जान ला कोटेदार, वो बेचारा गरीब बाटे। एक बोरी गेहूं, एक बोरी चाउर, 10 किलो चीनी, 10-5 किलो दाल, ओका गरीब को दे दे है। देखे, क्विंटल से ले गई है, सब हम ही देते ही रहबै। हुआँ ट्रैक्टर लदवाई लागत है, हुआँ भाड़ा लागत है, उ लागत है, तौली थे, कुल करी था, एको पैसा बचत नाई, न राशन बचाई। कोटेदार, तोका जवन कहत है, ध्यान से सुना। हाँ। हर साल तू जवन जमीन लिखावता, हर साल घर बनवाता है, तोरे और कमाई नाई बाटे, तू बतावा, ओका गरीब के दे नाई सकते? भैया, बा नाई, राशन ओसन बा नाई, हम दे न पाउब। अब पैसवा देत त कहाँ से देता तू? अरे तब तो पैसे तो भाई वैसे हम खरीद के ले तो वैसे दे जाए। एका जान ला तोहर कोटेदारी रहे ना, ना तू रहबे, एका जान ला कि तो माने कि ना इज्जत से दे रहा ओका। हमार क्या उखाड़ कुछ पाए ना, हम उखाड़ पाए ना, तू एका भुला जा प्रधान, अब एका तोहार इज्जत करता ही, एकर मतलब थोड़ो भाई। हम प्रधान है, तू कोटेदार है, अगर हम चाह ले तो तू भाई संझा तक जो छोड़ के कोटा हट जाए। कुछ ना है। तो वो चिड़ै उड़ गई कि अब तू हमार कोटा हटाई देबे। जा फिर देखा फिर कि तो प्रधान रही कि तो तोहार कोटा रहे। कहो बतावा ले, इनका तो हम कहे कहे गरीब हैं, जौन टिका अपन कोटेदारी चलावे और सब करे। कहो बताओ, बताओ, बेचारा संतुआ गरीब बाटे, ओका जौन कहो, जौन राशन नाहीं दे सकते। पैसा कहे, हम कहे पैसा ले लो, ओका दे दिया 1000-500 रुपये लेके। कहत हाँ, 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 हाँ। बताओ तोहरे अब ओके पैसे बदे राशन बाटे, ओकर बाद राशन नाहीं दे। रह जा, तोका हम बताई थे तोहर। खाना खाई ले तो 2 बजे से राशन बांटी, खाना न मिले। अबे हमका जजमानी जाए के बा। यहाँ बैठी है। का हो? का है? अरे खाना वाना देबू कि बस यहीं बैठी रहबू, घासे उचारत रहबू? गोबर पानी कई चली अटे, भैंस गोरू निकारेगा तो गोबर पानी करे, बाई घास कहते उचारे का। अरे तो पहले जरूरी है मार खाना के, हमका बे जजमानी जाए के बाटे, तू तो यहाँ घास उचारता हो, खाना कब मिले हम? हम वैसे थकी आई, हमार मन ना करत, हम खाना ना बनाओ। एक बाटे बा भाई, हम जजमानी कब जाबे, कब हमें आओ, हम राशन बांटब, मनई कह के चला आए। चला खाना बनवा। हम ना जा बनावे, वैसे थकी आई, हम हाथ गोड़ पीरा, हम ना बनावे, जा। आज कैसे बीते, हमरे कुछ समझ में नहीं आया, तो ऐसे कही दिया, हम तो ऐसे झुराई जाई। हम ना बनावे। सुबह तो कहे कि जा, कहते हम भैंस निकाल दे, हम गोबर पानी कहते हम गोबर काढ़त हई हम, तू तो उठबो ना भैया, सोवत रहा 8 बजे ले। अरे तो हम तो टक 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 करत करत उबियाई जाई थे, का करी, मनई कहे जाई, राशन दे के बाटे, कुल करे, हम खाना ना खिया सकतू। कोटेदार, ए कोटेदार, कोटेदार। कहाँ चला आवा रहा भैया? हम तो सोची कोटेदार हैं, तब हिंगा तो हम घर में गए, हमका का मालूम। तो कहाँ बाटे कोटेदार? हमें ना पता कानी कहाँ गए हैं। अरे, रसनवा दे। नहीं, नहीं है। कोटेदार। नहीं, कान झूठ बोलते, का मछा कहता है? ना, ना। जयराम कोटेदार। का भा भाई? का भा? तोहरे घरे आवत तोहार मेहरारू जवन है चार बात सुनावे, तो का हेरत हेरत परेशान हो जाए, जवन है बतावत है राशन लगा, राशन और का भा? राशन ले आई और का गए रे? अंगूठा। ये आओ। बतावत है। माने सम्मान ना आइबे यार। जब मनई दुआरे आवत है, तोका हरामजादी ही नाहीं पता बाटइ कि मनई आवत है, कम से कम उनका कुर्सी उर्सी देके बैठावा। हम न जजमानी जाए पाई, न तो हमार कोटा चलावे पावे देबू। हम का करबे, न खाए दू। अब तो हमरे कुछ समझ में आवत नाहीं ने। का इनके सही बिगड़े लागू है? कहते तू ही बैठ जा, हम आवत है, कोटेदार आवत है। त बतावा, बतावा, इनके का बोलाओ, चाहे दुबारा से तंगे घरे में पड़िया चला जाइए। उधर, उधर, तू कहाँ जाबे घरा में? ले, मशीनिया लेता हुआ है। हम सोची रसनवा लइए। कोटेदार जयराम जी के। जयराम भैया। कहाँ लागत है? राजा भैया, 2 मिनट सबर करा, राजू लागत है, लागे मशीन में मंगाए ही मालकिन। चली फिर कोटेदार फिर। हाँ, चल। राशन लेबे? हाँ? राशन लेबे कि ना लेबे? राशनवा लेब हम। तो हम ढो लगवाई तब जाबे, कि हमार धोती उठाउबे? अरे, हम बोरवा उठावत रहे। अच्छा, बोरवा उठावत रहे, ई बोरा पउबे? हम तो बोरा नहीं पाई सकते। कोटेदार। हाँ। ये बतावा, नई मशीन है, पुरान मशीन है? नई अबे लई आए है, पुरान ना होई। पुरान ना? नहीं, वो लोडे ना लेते। अच्छा, अरे, का कोटेदार? पानी पियास लगा बे यार। पानी धरे भैया, तू अपन राशन अपने घरे जा रहा है, तुसे नहीं है, पानी पिए जाइए। चलो, वहीं बैठे। कहो कोटेदार। हाँ भैया। जय राम। अब भैया बैठे, राशन देते ही। राशन देते हैं, उठो ना लगा, पहले राशन दे चालू। अरे भाई, कहाँ जब उठवा लगबे तब देब का, अपने घरे से देबे? गया तो घरे कहे कि चलो भैया राशन ले ले, राशन ले ले, राशन ले ले, ये कहते बैठे। अरे तो जेकरे ना बैठे टाइम होता। अरे तो बैठे टाइम और 10-5 मिनट मनई के करे ही आवत हो राजू, अब अकेले हम थक जाई थे। मनई करे है। अरे तो देखे यार, उठवा लगवाए, तबे तो हम करबाई। आ तू कैसा खाती रे? देखा, इतना भी ना, या पैसा खर्चा करी, हम मजा आए, ब्लॉक में से लेके आई हमार। आ घर के है, चला भैया, लेता आवा, हमका सारी काम में आ गया, दोपहर के साले के आ गया, ये तो बैठे ना, देबे ने, काहे परेशान है? टाइम लागे लमसम। ज्यादा, ज्यादा 10-20 मिनट लागे बस। 10-20 मिनट ज्यादा बता, ठीक है, नो को। कोटेदार जयराम जी की। जयराम प्रधान। का भैया? दूध, दूध ब्या तोहरे कुछ खिनाई ब्या। भाई, हम ओस दे ना पाऊ। ए कोटेदार। हाँ। आस्ते से, प्रधान ही। अरे तो प्रधान है, काहे ला तोकर लेके चाटी प्रधान है? हम वो पैसा देइत राजू, भत्ता देइत, हर चीज देइत है, तब पाई थे मुआ राशन ऐसे ना भाई। मशीन पर अंगूठा लगवा लेके जा अपन। भत्ता दे जात है, जौन का उठा लगवाई, जौन कहो सब आए बैठा, केहू को कहबे राशन ना हमरे हियाँ, और राशन केहू के दे ना ये तू। देत ही राशन, देत ही ना, राशन देब। ई कहा कि हम 1 क्विंटल तोहरे घरे पहुँचाई, तो ना पहुँचाई पाऊ भैया। इतना बचत ना होत ही। कहे हम कहे जौन कोका संतुआ गरीब है, ओका बेचारे के दे देहा। तोरे आज तक ना निकरा, हमका लागत है तोहर कोटेदारी जाए यहाँ से। हम कहते यार, काहे कोटेदारी के बहुत करत है? इतना पैसे कमाने 5 वर्ष में, सबके खाई लिहा, हर जगह तोहर पट्टी में, इलाहाबाद, लखनऊ में घर बनवाए, केहू कॉलोनी देहे? कॉलोनी? तो हम खाली कोटेदारे के गांड मारे आवत है। अल्लाह तोहर कोटेदारी भुलवाई दे। कोटेदारी तोहे ये सावन और चला गएन। कोटेदारी के हटाई ना पाएस। बड़े बड़े खात है, ई तू लुंजू पुंजू, हमका कोटेदार दिन समझे। तो हमका हम लेके आवत हई। एमो सुनो, हम प्रधान है, प्रधानी तू ऐसे बे लल्लू पंजू समझे हा? चढ़ी लेके फिर भाई तोहार कोटेदारी संझा तक तू सब तोहरे खाना न बने भाई। ये जान ले है ना, कोटेदार है, कोटेदार नहीं रहा, ओका बेचारे के दे दे एक बोरी गेहूं, एक बोरी चाउर। ये देखा, अब ले तो राशन बंटवइया रहे, अब राशन न बांटब, जा मार जाओ, उखाड़े कोई उखाड़ ले। कहा तही काहे के ना देबे हो? काहे के ना देबे यार? काहे के ना देबे यार? काहे के ना देबे? काहे के ना देबे राशन? हाँ? प्रधान ना देबे, काहे ना देबे राशन? बावन जने ऐसे चाप चढ़ाए रहबे तो केका केका देबे? अरे उनका चिंता ना। यार इतना धीरवा तो है ना, कोटा हटाई दे, भाई हटाई दे। ए भैया, ए भैया, ए भैया, ए भैया, सुनो पहले। हाँ। ये बतावा, हाँ। के रंगिया ता दुआरे आई है तो रंगिया के दुआरे यार के कहता है कि नहीं, नहीं, कोटा हटाई दे, भाई हटाई दे। दुआरे का कोटा तोहरे आज अखिए से आए रहा, हाँ? तहार उनसे जवन बात भई, ओका हम ना जाने। हमसे प्रधान, प्रधान से केहू मतलब नहीं। ए भाई, सुनो जा पहले, 1 मिनट सुनो जा। देखा प्रधान, सुनो, 1 मिनट, सुनो बे, हमारो बतिया। प्रधान जी, से एक राशन ले जा, हमका सब राशन ले दे, तू और कोटेदार मिल के चाहे जवन निपटा, हमसे सब भैया कोनो सुनो पहले, सुनो देखा, आप सब बनाए प्रधान बना ही, हम अपने बनाए नहीं बना ही। आई बतावा, जैसे मान ला आप सबको चाहिए, हम तो माल प्रधान है, मालिक के दया से हर चीज हमारे पास बा। अब थोड़ी देर रुके के पड़े। देख, सबर ना कई खाना ना खाए, यही एक बात बताई, हमका काम में जाए के बा, हम सबर ना कई पाओ, सीधी बात। एकदम ना यार, कौन पागल है का यार तू? कब से बैठा है? कब से बैठा है? घंटा ज्यादा हो जात बा। राशन देवे के नहीं। देव, देव रचे खाना वाना बन जाए, खा ले, अबे, अबे। अबे, ई सरवा खाए तब दे हो राशन। अरे, तो रुको, अबे, राजू भाई, गवा अबे, उठा हुआ है। काम करा था। मारे ले ना, तुरंत इनका दे। अच्छा, देरी जी लगा। अच्छा, देरी। अरे, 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 भाई, चला घरे। चला। जा, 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 जा। भाग जा। का प्रधान? ई बाटा रचे बोलू ना पाया, मारे हड्डी तोड़ डाले भाग। वही लायक तू सारे रहबे के है, हाँ। अब तू जो नटे को तो पीट गए ना, अब संतुष्ट हम हो गए। अरे, एक आध किलो मांगे होता तो देऊ दे, तब कहा था 1 कुंटल चाउर, 1 कुंटल गेहूं, कहाँ से देई? आए तो गरीब बैठे, ओकर दे देता, का कहते हैं, हरदा खात है, एक दाई जिन खात है। बताओ तो, हर ट्रक गाड़ी के गाड़ी में बेच लेता है, अब पीटे गया, सही हो गया ना। खड़ा होई तो मरवाया ना चले। आया है। अब तो हर छाती जुड़ाई गई। तू ही लायक रहबे क्या, सारे हाँ? निपटाई सरवा, अब जस देता है, यहाँ रुको, ठीक ना है, हम जात ही। कहाँ गए रे? अरे चाहे हम मार के बहाई दे, मगर ये घरे घुस गई, यहाँ निकले वाली ना यही। का है? मार के चला गए ना, वही घर, वही घर, मार के धोए के चला गए ना हमका। हाँ, का पता है कि सुधरा आइत रहन, कहत रहन, राशन मत आई। अरे, ई सब घेर लेन, मारेन, जा तू वाला महारानी जा, खाए मारे मार डाऊ, ये सारे हमका मार डाए। कैसे सहुरवा ही बात है। हाँ, हमरे सहुरवा तो गड़बड़ाई बा। काहे खियावत है, खात हूँ बैठे बैठे।